इतना बिन ले ही मिला बाई मोटका। आहा, टूटत आउ। इहै बढ़िया हमरे माई के ना पानी गरमाई के देई। आए निकर रे। चल। इते छिना टूटे के नामइ नाइ लेती है, टूट जा तू गुजरी। हाँ, अब कहाँ लकड़ी मिली? का हो हे? जंगलवा में भैया, तू छोड़ दे भाई। अरे बहुत गरीब मनई यही, का जानता है, एकदम विपद के मारी यही। अरे अब जिन हमका सतावा भाई। अरे काहे छोड़ दे, अरे जानत नहीं है, हम एकदम कटीले लौंडा है। अरे बतिये ठीक है, तू कटीला लौंडा है और चाहे पटीला लौंडा है, हमसे ऐसी ना मतलब बा। देखा हमार माई बीमार बा, हम ई बरे लकड़ी बिने आए, जाए के पानी गरमाए के उनका दवाई दे के है। अरे तोहरे माई बीमार है, दवाई लाए देब ना। छोड़ दे ना, हम हल्ला मचाए देब ना। अब नहीं गाँव का जी तका बल पे कुटबो करी। अरे कौने बात हला, इधर जाए और बुरी नहीं, हम इधर ही उधर के ना आओ, ठीक है? तू देखा दूर रहा, काहे से ना बहुत गरीब मनई है, हाँ, हमसे टक्कर जिन ला। अरे गरीब यह अमीर कदे पागल बा, ना, हमका अमीर ना होए, काहे से हम गरीबे रहबे। अरे त हमरो कुछ बतिये सुन ले, तब ओकरे बाद झटकू पटकू। हाँ, बतावा। एक बात यह है, हाँ। तू बहुत जमत यह है हमें। के हम? हाँ। अरे का जमत है, सकल न सूरत छिनार, कनरिया का कली बनरिया के ना होई गई, दुनिया भर के टेंशन जी। अरे सब बात छोड़ा, औकात हम सब सही कर ले बाबा, चला। नहीं, हम ना जाबे, कहाँ जाबे? हम जाती अपने घरे। घरे जाती है? और का, तू कहाँ बताए घर? हमार घर हूँ कहती है बात है। अरे रुका, लागत ये रुकी रहा, काहे मार छपिया है? हमरो कुछ बात ले, एक नंबर लागत यह तू, कहा तू ए महारानी गड़े हट। अरे? मतलब गरीब है, का करबा, हमारे इज्जत के दाग लगाई देबा। अरे त का इतना गरमात ये है? गरमाम ना, हमरे पीछे उछे ना आया, समझे कि ना? एक बार बताई, हमरे पीछे आया ना, बताई देती, तू अपन देखा, हम अपन देखा। अरे बाप रे, ई तो एक नंबर माल रही तो हाथे ना धरे देत बाटे। जाए द्या, टकलो हम सारे गर्मी लागत बा, अब कहियो भेटा तब इनका बताई, आज तो चलत ही। का बिटिया, कहाँ जात है? अरे का बताई चाचा, हमार माई बीमार रही नी। हाँ। तो वही आए रहे हैं पानी गरमावे बिना, लकड़ी बिने। तोहका इहे बगियो हमार देखान है? अरे तब ही बगियो हम लकड़िया सब बिन के लई जात हन, तो हमहू चली आई ही में। तोहरे समझ ना आवत बाटे, तू अकेले हियाँ आए बाटू, केहू के लिए के ना आयु? अक्के बा हमरे घरे में, हमार माई अकेला है, बीमारी है, हम ही बस, और केहू ना गया। आए दिन हियाँ बलात्कार होत रहत है के? के बलात्कारवा करत है? ये गौवा के ऊपर वाले, गौवा वाले। कैसे बलात्कार करत हैं? बलात्कार ना समझे तू? नहीं। ले, इतनी बड़ी नादान बांध दिया बिटिया, तोसे हम कैसे कहबे करी? बलात्कार कैसे होता है? अरे जब देखा चाचा, जब होई जवन ना, तो झेला जाए। होए ना, बेइज्जतिया तो हमार होई जाए, हमारी बगिया में कांड होता है। हाँ, तो तू अपन बगिया रखावा करो ना बढ़िया से बैठ के। अरे हम बगिया बतावा ले, इनका हम बैठ के सबका बगिया रखाई, यहाँ सबका बलात्कार रोकी। जा ना मान दिया, अपने पछताबू, हमें का करे के बा, हम तो जाती अपने घरे। पूरा त लकड़ी बीन ले, तने हम छिनार गरमाबो न करे, एक आध दू लकड़ी और बीन ले ना, तबई ठीक हो रे। पेड़वा गिरा बा, झुरान त बा बढ़िया, एका तोड़ ले, एक आध दू दिन खोइन जाए। बाकी बुढ़ौना कहत रहन कि हमरे बगिया में जे जे आवत ह, ओकर बलात्कार होइ जात ह। का सही सही बलात्कार होइ जात ह? होई, हमसे का मतलब बा, बिन बांध ले, अपन अपने घरे दुआरे जावे की दुनिया के चक्कर। तोका हम बड़ी दूर से देखत हई, कहाँ घर बा तोर? अरे भैया, हमार घर बगलिए बाटे। बोलेरो के चाभी से खोद देई नाभी। हाँ, हमारी नाभी खुली ना है भैया, बाकी बाहर भैया के का बोलत है तई? कहत ही ने, हाँ। भैया जिन कहो। हाँ। सैया बनाओ भाई ले। हाँ। पकड़, 5 टकिया। का करी एका? एका धर। चीजी खा ले। हाँ, एकरे बाद चल, वहुआ। कहाँ? वहुआ। काहे बरे हुआँ जाई हम? देख, हाँ। तोका 500 देत ही। हाँ, तू आपन ले ले, हम ना लेबे। काहे भी? पहिले बात सुन। हाँ। दिन भर अगर तै धान लगावत होबे केहू के, केतना पावत होबे? 100-150। 100-150? हाँ। हम जाबे ना के धान नहीं लगावे। ये 5 मिनट, ज्यादा ज्यादा 5 मिनट के 500। ए बात बताई? हाँ। अपने मेहरारू के लिए चाहता ना है बसवारी में। अरे करेजा, मेहरारू हो त हम मेहरारू लगे जाए, तोहरे लगे काहे जाए? अरे भैया, कहा थे कम से कम शर्म तो करा। भैया काहे कहत क्या? भैया कहबू तो जान ला फिर जबरदस्ती होए। एक बार बताई, अपन पैसा पकड़, हम जाते अपने घरे। ए, हाँ। कहाँ जात या घरे तू? अपने घरे जाबे। घरे कहाँ जात या? अरे हम अपने माई जाती, पानी गरमाई, दवाई दे। अरे तोहरे माई के पानी गरमाई के हम दई देब, आवा चला पहिले। नहीं, हम ना जाबे। अरे चला। छोड़ देना, हम ना जाई देबे। का तई, या तो 500 ला, या तो चला। हाँ। 500? हाँ। दा। जाब ना मगर। अरे, कैसे फिर का? तू सोचत या तू ही न अपने माई के दूध पिए हा? हम डिब्बा के दूध पिए, अपने माई के दूध ना पिए हैं। काहे, तार माई सौतेली बा का? सौतेली हमार माई ना है, बाकी हम अपने माई के दूध ही ना पिए हैं। अरे पिए हो ना पिए हो, हमका ओसे नहीं मतलब है, बस तू 500 ले, एकरे बाद चला। नहीं, हम ना जाबे। अरे? ए, एक बात बताई, हाँ। तू हमार रास्ता छोड़ देना, हम हल्ला मचा दे, पूरा गाँव मनई जुट गई हैं। अरे गाँव के मनई हियाँ के आई? अरे बहुत मनई आई हियाँ, अगर बोकला निकाल देई। ई जंगल के राजा है हम, ठीक बा? हाँ, कि जंगल में बुढ़वा है, हम ना जाबै। चलबे ना चलबे? नहीं, ना जाब हम। काहे ना जाबे? ना जाबै। काहे ना जाबे, बता? अरे गाँव वाले बचावा, एक ही मनई छेड़त है हमका। अरे बचा, छेड़त बा। बचावा जल्दी से। चल, अरे भैया छोड़ दे, चल। चल, चल, कहाँ भागत है? बाप रे बाप, बतावा कितना, कितना छीना। ए, कहाँ मार भागी चली है, कौनो टाँका मार दिस का? हैजा गाड़े रे, कौन टाँका मार देई, बताओ केकरे तनी औकात बटई। आए एकदम चुलबुली मॉडल। हाँ, चुलबुली मॉडल भगी, एकनी माँ भगवती गाड़ा आई के रहनी, का कहती न, बड़ा बड़ा मोछा दाढ़ी लेके 500 रुपया दे जंगल में लिया के जाते हैं, हैजा गाड़ू हल्ला मचाए है, हाथ छोड़ाए के भाग गयो, उनकरे माई दूध ना पियलन, हमका पकड़ घर्राइ ले। अरे देखा, बढ़िया रगड़े हो, तब याद कर तू मोटा। उनका रगड़िया देखा ना, तो काम पटक के रगड़ लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? और काम का ऐसे हल्के में ना ला, मतलब तोके हम आपन मजबूरी बताई दे का, तो तू हमरे मजबूरी फायदा उठाई ले हा। फायदा ना उठाई, शरीरिया जिन जाई, शरीरिया तूफान या जौनी मेर हुमुक देना, याद करबू। ए सुना, तोरे जैसे पता ना कितना जने के ना हुमुक के तोड़ दे। अच्छा, वैसे कटीली माल लगती है तू। का कटीली माल लागत है यहाँ? हम लकड़ी बिने आ रहे, हमार महतारी बीमार बा, ओका का कहती पानी गरमाए के दवाई खिया बिना, तू सबे हमका छेड़त है, बता, तोका सबे एक बहन बिटिया ना है तोरे से घरे में? अरे, तू सबके बात बात याटे, लेकिन तू जौन पीस लागत है ना। चल। हमरे लगे से। एक बार बता देती, दोबारा कबो मिला ना। हाँ, हाँ, तो हम और रगड़ देबे, का टेंशन लेता है? का था? चल तई इधर उधर पहरा देई थे, अगर ये पकड़ाई गइन त आज इनके साथे उहइ बड़का कांड करी थी जवन दुई लड़की के साथे होइ चुका बा। इनका का पता बा ससुरी के जब तक बियाह न करी हमार माई बाप, तब तब कांड होई। कहावत नहीं बाटे, जवानी जब जियान होए त जाए कहाँ। पहिले चली पहरा देई बताई। चलतई हर बार उ बगिया में बिनत रहे, अभी केरी ई बगिया में बिनब केहू न पकड़े। हाँ दादा। कहाँ हरिया जाती है? लकड़ी बिनाई जात रहे, उ बगिया में मार छेड़त रहे लौंडा, हम कहे अभी केरी ई बगिया में जाई। अरे तुमका बिटिया कितना समझाई, तोहरे सहूर होए ना, हियाँ तो बड़का नीक से हुक रहा। हाँ। हुआँ तो और बदतमीज सारे भरा। अरे देखात नाहीं है, केउ जात है बिन के लेके चली आओ। अगर जे दादा बोले ना, 100 नंबर पे फोन लगाए, जब पुलिस आई जब ले जाए। 100 नंबर बोलबू ना, तब ले तार चीर फाट डरी है। काउ चीर फाट डरी? अब काउ बताई दी बिटिया हो। अरे तो इनके सबे के तनी गाड़ी में औकात ना है, हमार चीर फाट डली। हम उनका से खुद ही चीर फाट डाउ। और कुछ हम ना कह पाबो, दुई मिला पकड़ लेंगे तो मारिए, अच्छे से वाले अदर हो जाए। दुई मिला पकड़ ले, ऐसे कैसे पकड़ ले, हमें छेड़त रहे ना, ये ना छेड़िए। जब तोका एक दाँव बता दिन बिटिया कि हमें और बदतमीज आए, दूसरे के बगिया तो हमारे में बचाए लीन। हाँ। लेकिन वो हमें बचबू ना, जेके पेड़वा दादा हो, अब जात है, जीव होम के जात है, जवन होए तवन देखा चाहिए। जेके बगिवा या, उहो वैसे बा सार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ठीक बा, जात, हमार समझाऊ फर्ज रहा है के, अब तू जानू तार काम जाने, हमका सही रास्ता दिखाऊ फर्ज रहा हमार। ते कहाँ जाते रे यार ये? कहो दादा। हाँ। इधर ये को माल देखा है का? माल? हाँ। क्या माल? अरे ये एकदम का माल ही कब बस टहरत या सुबेरे वसले सझवा ले आज बिहान रोज टहरत ब्या ही। माल है केहू के बहिन बिटिया है? अरे त बहिन बिटिया आटे, ओसी हमसे ना मतलब, हमसे इहे मतलब बाटे, उ माल आटे, बस ओका हम फंसावे अरे नहीं के दूसरे के बहिन बिटिया लगबे। अरे पढ़े लिखे के समय में तू सीटियाबाजी करता। अरे पाइजा पलट दे। सारे मारा बहुत हम अगर कौनो शिकायत सुनान तो। बतावा सारा बहिन बिटिया कहत हा केहू के। कलुआ उलुआ होते ना पलट देतन, पलटे के बाद जौन होत देख लेतन। बतावा इतनी कंटापा माल यह लाली लगाए के निकरत है ना, करेजो ओरेजो धुक धुक करे ला, लेकिन का करी, कलुओ ओलुओ चला गएन कमाए ना, तो जाइत एकदम बोलाइ के लेके जाइत कौनो गड्ढा गुड्ढी जंगली झाली में ना, जे केहू जानू ना पावत। और ये जौन बुढ़ऊ जा रहे टिपी टिपी करता है ना, गुस्सा लागे ना, चापब धइक ना, कौनो दिन ऐंठ जइहें। ये सरऊ ज्यादा हक जतावत हन, केहू के बहिन बिटिया रहे ना, बहिन बिटिया उ लइके चलता हाँ। माल कहत है, बहिन बिटिया कहत है, चलता है यही ओर गई बाटे। अगर आज भेटात बे ना, कुछ ना तो ढोंढ़ी से लेके नीचे तक पूरा देखबे करिहें आज रवि, चाहे जौन हो जे। एक बात बताओ भुलाइन के, सारे एक तो मूड़ पिरात बाटे, वही के साथ साथ दवाई न लेब, चलते ही ओके आज अच्छी दवाई लेब। और हाँ, करेजा के साथ साथ तो ना रानी कहि के आ जाओ, चलते। कहाँ गए ई मलवा, देखात ना ना, अबे यहीं रही ही, कौनी ओर गए, देखाती ना ना, आरी बगल कहाँ बाटे। अरे, बगियो में ना देखात बा। चलो। चल। ई बाप रे, ये आ बाटू। अरे हियाँ आवा यार, तू कहाँ हियाँ दबकत है? अरे, है जगह रे, फिर से आई गए हमरे लगे। ये जंगलवा में का करती? आवा, चला अब तू। कहाँ चली रे? अरे? भाग महारानी करे, देख, बदतमीजी हमसे मेरे को ना करे। बदतमीजी कहाँ करती? जहाँ लिया चली, ना, आवा, चला। कहाँ भाड़, कहाँ लिया चल बे रे? कहाँ लिया जाबे? का काम बा, बताओ? अरे, तोका ना लिया हम चली। मतलब, हुआँ लकड़ी बीनते तब ते छेड़े, हियाँ बीने रही, तब छेड़े, तोर हमार रिश्ता का, बताओ। रिश्ता का? अब तू हमार मेहरारू होइया। केथा मेहरारू रे, केथा मेहरारू जाई, हमार बियाह शादी बा, मैं दूसरे के मेहरारू होई। दूसरे के मेहरारू? अरे, हम 4-5 दिन से तोका पसंद करत हई। तो 4-5 दिन से पसंद करत, ऐसे कैसे हो जात था? तोरे तनी गाड़ी में औकात है, मेरे माई के लगे साव। अरे, तोहरे माई के लगे आवा, चला, तोका लिया चल। कहाँ चलबे हम करिया के, हाँ? अरे, ये देखे, इतनी बड़ी हरामी हो तू। हाँ, बहुत बड़ी हरामी नहीं, तो कहीं पटक के तोहर हम खाल निकाल लेबे। अरे, ते का शरीरिया वैसे जिन देखा, पटक के हाँ, शरीरिया वैसे जिन देखा, तेरे शरीरिया में का बा बतावा? शरीरिया में? हाँ। पटक के चढ़ ली दोबारा। अगर हम पकड़ के नचाई देब ना, तो तीन जगह ही मूत मरबा। उ सब भुलाए जो चिरई उड़ गई, जौन सोचत ये है। अच्छा, तो चिरई उड़ गई है ना, तो हम बैठाऊ देबे। अब के लौंडे ने। हाँ। कास का कहीं आवा चला, तोका बाहर से हम कहूँ ना जाबे, ना कहे हमका छोड़ बे। ना चलबू? नहीं, ना जाब। बिल्कुल ना जाबे। छोड़ दे, नहीं हल्ला मचा दे, पूरा गाँव मने चल जाई। हल्ला मारा गोली, हमार यार दोस्त उठिने हन, अब तक कब्बे ले भाग गए। ए, और दोस्त तोहर कैसे करी, भाग नहीं समय लगे से, भाग जल्दी से। ओहो, एके मतलब मनबू ना। कैसे मानी बताओ? हाय जे गाड़ू, महारानी गाड़ू, छोड़ हाय जे गाड़ी, भाग यहाँ से। कितना चिंता बा, बा, बा। ए महारानी गाड़ू, तू छेड़े जल्दी से। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे बाप रे, बचावा, बचावा। अरे, ये देखा। ले, सारी गर्मी तोहार तोरे देही निकार देहे। जिंदगी की तीसरा कांड होई गया हमरे। बतावा, चिल्लात यहाँ माई, माई, बचावा, बचावा। पैसा देत रहे 500 रुपया, अगर बात माने हो तू, 500 रुपया रोज ले तू, कौनो दिक्कत नाहीं रहे। जा, अब तू ऊपर जा ना, भगवान की हमार शिकायत करू, काहे भी नहीं अदालत में तब कही नहीं सकतू। अरे राम रे। बैगन। पेट धरत बा, बहुत गड़बड़ है। अरे राम रे। अरे, ई के, इनका मना करत रहे कि हुआँ मौत के मुँह में ना जा। आय। उठा मोबाइलियो। होइ गया काम? 100 दाँव, दुई दाँव रोके हमको, बच्ची जिन जा, बच्ची जिन जा। लेकिन तू अपने बात से आऊ ना, रुका, 100 नंबर फोन लगाई, आग ले जा, पोस्टमार्टम करावई। हेलो, 100 नंबर। अरे, बगिया मा दक्षिण ओरी एक ठी औरत भी परी बाटे, एका लइ जा। पता ना कैसे परी। नाही जियत नाहीं ना। एकर टोए टाए सासा वासा कुछ ना चलत बा। कुछ ना। हाँ, जल्दी आवा। हम ही यहीं ठीक आए। लाइन के हम कहाँ जाई? हमसे उठबो न करिए। चला ठीक बा, यहीं बैठ के रखावत ही, जब अइहें तो लइके जाब।